Denied. का रे, तोर छाता का भ रे? आय? दिया है। गमछा ना ले सकत रहे? गमछा दिया है। कहते छाता गमछा ले लेत, लेहत ना एको, खाली बोलत ज्यादा, हाँ? पड़ोसी वालन से मांग लेवे के चाहत रहन रे, एक दिन बिना, दुइ दिन बिना उधार न दे देते। रोज जाओ उन्हन घर चोरी करबा, छाता और गमछा दिहे तोके। चल चुप रहो, अच्छा। छातवा और गमछो मतलब उधार ले जात का? ऊ ना, मैडम जी, एक बात बताई, तोहें हम बोलाए रहे, जानत किथा भी ना। हाँ। अरे, का हमने लड़त है, का लड़त है रे हमने? चेयरमैन। चेयरमैन नाई। ये हमने ना, तू ही बताओ ना, का हमसे पूछत है? लड़त तू है, पूछत उनसे है, चेयरमैन। हाँ, हाँ, चेयरमैन ही लड़त है ना। त ई कहत रहे, तू दूर गाँव से आई हो, हमरे गाँव में जनतू ना है तू, हमरे सिवा जान लू ना, एक गाँव में केहू लड़ ना सकत। और हमार खासियत इतना हो ना कि पूरे गाँव में पूरा अपन दबदबा बनाए है। जौनी कहीं गुजरी थे ना, कुकुर बिलार छोड़ दे, मतलब कुकुर बिलार ले ले, आदमी पूरी जान लू, यहाँ से पचोखर तक लाइन लगाए रहत हैं, पूरा हमरे पीछे एकदम जान लू न रे। हाँ, झाड़ू चप्पल लेके मारे बिना। अरे कुल चीजिया ही तैसे न पूछब। जानू मैडम जी, यही के नाते कहा था कि अभी तो मारे भी दौड़ा रहा। अरे उ ना, मतलब लाइन लगा रहा। चोर होई, चोर है। देखा, इन्हें शांत कराए लो पहले। हो सकत। पहले इन्हें चुप कराए रहा। चुप रहा, चुप। त इहे कहत रहे ना, त दूर से आई हो तू, इतना हम परिचय बनाए है, हमार मतलब इतना दबदबा, हार जाबू, इतना बढ़िया शकल लेके अगर हार जाबू तो बहुत हमार तकलीफ होए। ओटवा मतलब परे के बाद पता चले ना के हारे के जीते। जैसे, एक मिनट, चश्मा पकड़ ले। ई कहे के मतलब हमार रहा ना कि हार जाबू त आखिर बेइज्जती होए, त इतना बढ़िया सोचत रहे तू हऊ। त आपन पहले शकल देखा, एक त बनरे शकल ले है, ऊपर से करिया भैंसी के चमड़ा ले बाटे। सही में रे। अब आई है, अब तू मैडम सामने लड़ाई। चले, बहुत बोले। मैडम जी, इन्हें चुप कराए रहा। मैडम ना कितना निक हईन। निक हईन त का भा तब? इही नाते कहा था इज्जत बचाई ले ना। तोहे ना पता होए। हाँ। सब मैडम के देख के ना ओटवा ऐसे देखा, ऐसे ही दे देते हैं। और जानते हैं? हाँ। मैडम बहुत बड़ा बा। का बड़ा हो रे? अरे सारे ढरकी छिनरा। अरे यार, त हम कुछ कहा थे का? यही तब और ना, मैडम के अंदर में आ गया ना, तू इनके नीचे हो गया ना, हाँ। तो होंक देंगे। हाँ? पेमेंट, पैसा, पैसा। अच्छा, लेकिन यार, अब मतलब ये नहीं सिखाई हमें का कुल, हाँ? जैसे बता रही। अरे, यही गाँव में तू, हम बहुत बड़ा डीवीडी है, एकदम जान लू कि, मतलब सबका टीवी चलावत का डीवीडी बन के? हाँ। डीवीडी यही वही कहा था। अरे यार, ओका बीडीसी बोलत हैं। अरे यार, हाँ, वही अनपढ़ के तम के। त ऊ रह चुका है हम, और सरदार कहा थे रे ओके? हाँ। जौन सरदार हम रह चुका है, का कहते हैं, 5 साल में जौन होते सरदार है ना? अरे भाई। सरदार की थुआ। प्रधान बोलत हैं। अरे यार, हाँ, ऐसा ठेला रहा, चाहे ऐसे खड़ा रहा थे रे हमेशा। जब तो हुक्के ना हाँ, वह प्रधान रह चुका है, तो हम सोचे दैया पारी ना, का कहते नोके सियार, का कहते रे? चेयरमैन। फिर बोलता है, वो चेयरमैन। चेयरमैन, हाँ, चेयरमैन। आखिर हम बन जावे ना, गाँव के बहुत भला करे है, तो यही नाते तोहार बेइज्जती हो जाए, हार जाबू तो चली जा तू, यह लड़ा जीन। ओटवा पर एक बात कहा थे, पता चले ना के हारे के जीते। ए, पहले ओटवा पर ए, सुना, मैडम के ना एक बहिन प्रधान हो, दूसर की बहिन जानत का हो, विधायक। अब ये की बात चेयरमैन बनही। अरे, ए, मैडम जी, केहू देखत ना हो रे? ई कहत है ना, तोहार गोड़वा धइले। Oh no! तै देखत है, देखा कर आदमी केहू ना आवे, मुँह यार करे रहत है। ई कहत रहे ना, हमार तोहार अंदर वाली बात है, आखिर जान तू। कैसन अंदर वाली बात है? मतलब बाहर वाली बात है गई, तू चली जा, तू यहीं से जानू लड़ा जिन, तोहार जौन पैसा चाहे, पैसा कौड़ी। दूर, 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 वीडियो बनाते, ए, ए, ये देखा, ए। पैसा वैसा ले ले, एक आध लाख रुपया जानू, तू चली जा। अगर तू चली जाबू तो हमरे सामने कौनो खड़ा न हो पाई है, काहे से हम बहुत बड़ा ना, ये गांव के बहुत बड़ा चोर है जानू, बहुत बड़ा चोर है। अगर तू चली जाबू तोहे 1-2 लाख रुपया दे देबे, यही के नाते ना कि कुल हमसे डरात हैं और अकेल हम रहब ना तो जीत जाब। ई मैडम ई गलत करवावत हो, हे, जेब में भरे पैसा। मैडम ई गलत करवावत हो, वीडियो जिन बनवाओ हमार। तो तू गलती खुदा ही करत है। ए सारे, दिन भर एकदम मारे हूँ, चपाट मचा के धर गए हैं, कुल आम तोड़ ले जात हैं सारे। अरे, ई बगिया में आज कैसन पंचायत होत बा? रह जितना देखी हमहू। ई कहत रहे वीडियो डिलीट करवाई जानू, अरे, देखा वीडियो ना उड़ाइ दिया हो भाई, उड़ाइ दिया। भाई, ए, ए, चलो, प्रधान। अरे कक्का पालागी, अरे कैसन हो? खुश रहा, खुश रहा। पहले ही बता, तोहार चोरी करे वाला आदत जाई ना ना? ए कक्का, तनी संभार के बोला, जानत है तनका यार, इज्जत तनका। का बताई हम चाहे के, अपना चेलवा के जौन भेजले रहला हमार अमवा चोरे खातिर। अरे कौन चेलवा? अरे उहे कलुआ के। कलुआ कहाँ रे? तू ही भेजे है ना अमवा तोड़े? कुल ही बोल जिन देवा कर कुल। अरे मर्दे, चोरी करे तो कौन जरूरत रहे हो? तू बोल देले रहता तो हम तोहरा घरे पहुंचवा देती एक आध गोलियां। ए मैडम, लड़त हैं चेयरमैनी और आमे के चोरी करावत हैं। अरे यार, अरे का भाई, बहुत बड़ा चोर है यार तू। अरे कक्का, उ जानता, ओके जरूरत रहा हो, थोड़ा बहुत होय तोड़ा, कक्का चला जाए दा, उ कुल बात जाना। तू भेजेला। हाँ? लेकिन नहीं। अरे, ई के है रे? ई है, हम दोनों जने मिल के लड़त है कक्का, हम ही कोटवा देहा तू जैसे। के मिल के लड़ता? हम अलग लड़ती, तू अलग अपन लड़ता तू। हाँ। का एक बार जान भाई, ई बता। हाँ। ते हमारी कॉलोनिया बनवावे कहले रहले, कॉलोनिया काहे ना बनल रहे अभी ले? अब आवे वाला है, बस उ ना निकल चुका मुंबई से, उ ट्रांसफर हो चुका, बस जैसे आए कक्का तुरंत बनवाई दे। ए भैया, ये मुंबई से कौन ट्रांसफर होत हो? उत्तर प्रदेश से नहीं होए। मतलब यार, तू ना जनबा भाई। दिक्कत हुआ, ऐसन बोला था जैसे हमारी कॉलोनी हुई, ट्रेनिया में लद के आई। कक्का, ई जाना ना, तोरे गांव बहुउपापाती प्रधान हो जो, का कहे तू एका वोट दे? का कही महाराज, इनका कहानी तोहे से के चूतिया बनावत है। अब इनके वोट जिन दिहा, हम खड़े अरे मैडम, ए कक्का, तनिका चुप रहा कक्का, तोहे इतना देत है, तोहार कॉलोनिया ट्रेन में लदवा चुका है, तुरंत जैसे आए वैसे दे। सारे हमारे ही तेरे अरे कक्का, तू करे, तू यहाँ बैठा है, के थबी ने कुर्सी लगाए हरे होय, हैं? तू मर्द के लड़का, हम ही चेयरमैन लड़ जाए। या, तू ही लड़बा। धर यार कुर्सी, यार, धर। चेयरमैन। बस खड़ा खड़ा गोड़ पिरा लगा, हम ना बैठन, खड़ा हो, तू खड़ा हो। अरे बच्ची, तोर पगरवा बढ़ाई देबे, समझत है, तोहरे घरे खर्चा कुल चलाइत बे, तब ला, बैठा। पगार अगले साल से डबल कइ देबे। का कहत नो के, चेयरमैन ना? हाँ। चेयरमैन। सीआर बनाई दे, हमें दे दे। ए भैया, ए, चेयरमैन। ओ, हाँ। अब हमें देखा, छाता ले इधर हौकता हुई तो कब्बे से खड़ा हुई। संस्कार के नाम है, तोर पगार कटी है, कटी। तोर साथ केहू रहबो ना करे, इतना चोर है या तू। काहे गुस्सात राजा? खड़ा रहा तो है, एकदम पगार बढ़े। एकर कहानी बताई। अब यही गांव से निकल जाए ऐसे ना, के घरे पीछवा कुल झाड़ू, जूता, चप्पल लेके लाइन लगा ले ले। मारे भी दे ना? हाँ। हाँ, हम जानते हैं। मारे, मारे, थोड़ा वही बचावत हन, कहीं हमरे घर में कुछ चोरी होरी ना कर ले। हाँ। ए कक्का, जात घरे तोहार भैंस गोरू भूखान होइहैं, जाता वैसे झूठा ही जाना। जाओ कक्का। अरे हम जात हैं, हमका बहुत काम है। भगावा था, सोचा था पोलियो अरे, खोल देंगे का? भगाइले से हम ना भागब। हम जात हई, हमारे कक्का, हम आई, ए कक्का, लेकिन एक बात सुन ले कक्का, यही साल चेयरमैन हमें बनाई दे, तोहई पक्का हो गए, कॉलोनी ना है, महल बनवाई दे कक्का, जाना। अरे, अरे, जा रे, ऐसन कर दबोवाई बा ना, तोका के वो दिया ही नहीं दे अब की, समझे? ए कक्का, तू ओकर टेंशन जिन ला, घरा जाता के आई हो जा, जाना। हम घरे जात हई, ठीक है? करे? हम जात हई घरे। समझावे कोई हमेशा। लेकिन चेयरमैन तो आई लड़ियो हमरे घर गाँव से। हाँ, अपने गाँव से सबके समझा दिए, दइहे वोटो हम ही के। अरे तो हर एक दिहाई। हाँ, ठीक। हे, कहा थे मैडम जी, तोहरे पक्ष में हमहू हो जाई। ई कहत रहे, ये दैया पारी बैठ जा, तू खाली ये दैया पारी बैठ। ए, लम्बे तू पैसा हमसे ले ले जितना चाहे, 1.5-2 लाख रुपया हम दे देते। हमें ना चाहे, जब तोहार गौवा वाले खुद हम ही के देथन सपोर्ट करते, कौन दिक्कत है? 1.5 लाख ले ले तू हमसे ना। जानू? कबे बोलबो कर? 1.5 लाख ले ले। चुप, चुप ले ले। नाही, हमें ना चाहे पैसे वैसे। तू यार प्रधान यहाँ बैठा, गाँव वाले सब तोका हेरता है। इनके कतई हाँ, हाँ, वह हमें ओटवा देखो, इतना दबदबा बना, एक वोट दे बिना हमें हेरत। वोटे बिना ना, कलुआ 1.5 लाख रुपया निकाल रहा घर बनवावे बिना, और ओकर पैसे चोरे, गाँव तोका सब जूता चप्पल लेके हेरता है। हाँ, हमें के तो सारी कौन चोरा रे, हमरे गाँव चोरी, हमरे रहते हुए का करे हेरत है? तू ही तो रात रे, रतिया के कान दे है ना है या पैसा। अरे बाप रे बाप। देखो मैडम। प्रधान, अब तू गया, अब तू भुजाइ गया। हे बच्ची, केहू तो जानत नहीं ना हमें। अरे जाने छोड़ा, हमारा तही, तही जानत है, तही के ना 10-20 हजार दे दे, केहू बताए जिन ने। ये तहार देखे, प्रधान में 10-20 हजार का तेल ले, अब तू अरे प्रधान है। अरे सारे लवंडिया एक आके पटाक दे देब सारे, नहीं तो प्रधान तू हमका बहकावा फुसला जिन, पर साल कह रहा दूध देवाई, लेकिन एक्को ना देवाया। अरे तो सारे नहीं तो कुल होटलवा बंद होइ गए ना, लड़की सेलिंग होए बंद होइ गए। ना, ना, प्रधान। अब के सुन, सुन, सुन पहले। ना, ना। सुन, सुन, सुन। ए दैया पारी चाहिए कि ना, थाई वाली, थाई वाली लियाई ना, थाई वाली लियाई, मालिश वालिश कुल करे, एक नंबर एकदम बच्ची बताई जी। लेकिन प्रधान, हाँ। अगर गड़बड़ा ना। एकदम गड़बड़ा ना, पक्का। किडनैप करवा दी अगर बताई जाओ। तो ये एडवांस का बोलत रे, तो चुप रहते। तब गाड़ी में गोजी डाल के सर्विसिंग कराई। नहीं, नहीं, तैकी पक्का हो, एकदम वादा हो कि तैकी एक लड़की फिक्स हम करवाई जरूर। फिक्स बना? हाँ। लेकिन गाँव में जल्दी चला। हाँ, हम चलते तुरंते उपस्थित होम ना। जल्दी। लेकिन बताई जिन ना, थाईलैंड वाली, थाईलैंड। ठीक बा। थाईलैंड। जाई? हाँ, हाँ। कह दे तही आवत है, और लेट भया तब समझ। नहीं, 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 चल, ठीक। थाई वाली याद करे रहे ना। ठीक, ठीक, ठीक। हे, हम मैडम पूरा सुन ले, कुल बात सुन ले। चोरी चमारी, छेदई, लिछई, पपई, ता कुल सुन ले। तू लड़की सेलिंग करत है, हम सब सुन ले। रिकॉर्डिंग कर। अरे यार, कमन आदमी है उ, ई, हाँ, सही समझो तो, आदमी आ रहे ई कहत रहे मैडम जी, सुनो अरे तो। तो का छुआ? ए, छुई के ना, छुई, लंबे। एक मिनट यार, लंबे से। थोड़ा सा जान, ई कहत रहे सिफारिश करत है यार, थोड़ा सा, ई कहत रहे ना, मैडम जी, उ का हउ ना, थोड़ा बहुत का हउ, ऑर्केस्ट्रा जो ना चलत, उहे लड़कियों ओढ़ के नचावे के बारे में बात करत रहे, लेकिन एक काम खाली ये दैया पारी हमारी इज्जत बच जाए दा, बैठ जाए दैया पारी, अगले दाईं तू आए के लड़ू, हम खुद तोहे पूरा वोट दिवाइब। अगर तू खाली बैठ जाबू ना, हमरे सामने केहू खड़ा ही न होए, काहे से सही बात हो, थोड़ा बहुत बड़ा हम चोर ओर है ने, त ए दैया जीत जब इस नाते गाँव वाले सोची हैं वोट न देब चले, लेकिन तोहकी वोट एको देबे ना दे। अगर हमरे सामने तू न खड़ी होबू ना, त हम जीत जाब वैसो भी, काहे से हमरे सामने केहू खड़े न हो पाए। इतना बड़ा चोर है कि केहू अगर घरवा से निकलत बहरवा, उ बजारे जात सामान नहीं, लेकिन लेके आई ना पावत, काहे से उ खत्म हो जात है। भाई, तू कितना बहला फुसला ले, मैडम बैठी है, मैडम जीतत हईन। हम ना बैठा, हम लड़ा, प्रधान लड़ा, एक दाई खाली चांस दे दे, तू तो चाहे जब लड़े लेबू, इतनी अच्छी हो, अब बतावा, जीत जाबू। वो तोरे गौवा रहन ना? हाँ। वो देखा कहन ना, तो पूरा गौवा भर, मतलब, तोरे चर्चा होत, होटो देबू। त उहे चीजिया हम कहा थे, ये दैया तू जिन लड़ा। ना। ए भाई, ए भाई, ए करियो, ए भाई, तू एक काम करा, तू लड़ा उड़ा जिन। ए मैडम, चला, हम सब चली। बहुत बोलत है, हाँ? का करबे रे? हाँ? तै बहुत बोलत है, हाँ? अरे, चल। समझे? ए देख, पहले सुन ले। दुबला पतला देख के हल्के में जेल नहीं है, पटक के ही कर दे। हट, सारे। ए, बोले। ए, देख, पकड़ सारे, चलवा। ए, यार, सुना। ए, देखा है, रुक जा, रुक, रुक, ए, रुक, हाँ, रुक, रुक, छोड़, छोड़, रहे, रहे, सारे। बाप भर के है, लड़ाई जाता, अब हम मार देता रे, चुप रह। ई का, ए भैया, हमार चश्मा दे दे। ए हरावा, ए हरावा। ई कहत रहे ना, मैडम जी सही से कहत है ना। हम इतना बड़ा चोर और दूसरा नंबर छिनरा। हाँ, ई अपने आप न बचाई पैबू, ओकरे बाद ई कुल जौन ले हो, कुल आखिर चोरी हो जाए, वहीं शांति से कहत रहे। हम जानू? किडनैप करा लिए तो के कहे चल। इतना क्या ज्यादा दिन बोला कर। बोला। इतना देखा तोरा औकात ही नहीं ना, हम जब लड़ा था तो हम लड़ा, हम बैठे वाले हैं, ठीक है ना? ठीक है ना? अब यही बात पे चैलेंज हो, ठीक ना? हाँ। तू लड़ा, देखित कवन वोट देत है तोहे, ठीक ना? हम जीत के दिखाई। हाँ, ठीक है। और, ए रहे। पहले ये जा हमार रथ चुरा लिए, घड़ी चुरा लिए, मोबाइल चुरा लिए, बाबा जी घंट चुरा लिए, जा। ए, पहले गंगा वाले का छोड़िए तब ना, हाँ। तू चुराए है। तै बच्चा ना, यार सुन, तै बहुत बोलत रे, हाँ, तै बहुत बोलत रे, बोला, हाँ? बोला। तै बहुत बोलत है। हाँ। ए मैडम जी, नहीं समझाई लू, समझू, हाँ। समझाई लू, ये नहीं कायदे से बताई देते। समझा ले, कहा कि ना हाँ? चला जब चला जा लिया, लेकिन मारे यार सुन ले। मार दे बल्ला समझ जाए, चल, निकला, निकला। सब क्या, चल। अरे मैडम जी, ये हाँ, सब देख ले, चल। कितना औकात है कि जीत लेंगे। हाँ, चल। ये का पहले जीत जान लेंगे? गाँव में बचे हैं, तब ना पैसा चुराए के आई है ना। हाँ, ये सब हल्के में लेते हैं, हाँ। चला। मैडम जी, चश्मो लगाई ले। हाँ, तू ही मोबाइल चश्मा दे ना दा। अरे नहीं, हमके ना, रुका, पहले फोन के गाड़ी बुलाई। अरे, oh no! अरे सरवा, हमरी जान बहुत बड़ा चोर रहा का सरवा? कुल गई, कुल मोबाइल ले गया? मोबाइल ले गया, तोहरो मोबाइल चश्मा ले गया। अरे सरवा, अच्छा एक काम कर, एक मोबाइल ले जही ना, दुई मोबाइल ले जही ना। लेकिन तीसर का ना जाए ना जाए दे। अब चालाकी करे के पड़े। अब एकरे सामने साला मोबाइल और बहुत बड़ा पैसा। साला चोर हौ। मोबाइल, पैसा, मतलब महंगा चीज गाँव ना ना ले आओ, हाँ, हाँ, ये गाँव प्रचार करे, हाँ। हाँ, ठीक है, चला मैडम जी।